तो भैया, आज हम जाइथे फिर से नेपाल पहाड़ घूमे, वहाँ भी एक बाइक से। भैया देखो, दूसरे के बाइक मांग लेके आए हैं, इंडियन बाइक हो, हमरे पंडित जी महाराज जी के हुए, लेके जाइथे घूमे। या देखो भैया, सोच रहे हैं कि हेलमेट लेके ना जाए, लेकिन यह मजबूरी में यह हेलमेट ले जाए के पड़ता है। अगर बिना हेलमेट के जीबे ना, तो सरकारवा ये हमें चापी ना, ये हमें चापी ना कि जिंदगी भर याद करबे। चालानो काटियो, गड़ियो जब्त कैली। अपन भारत ना हो कि बिना हेलमेट के 2, 4, 10 किलोमीटर घूमो। यहाँ 10 किलोमीटर हो चाहे 5 किलोमीटर, बिना हेलमेट के जाए बिना जरूरी है। तो ठीक है, आगे व्लॉग तुका दिखाई थे। सामने देखो पहाड़, देखो तो पहाड़वा देखा था, और तुका नजदीक पहुँचबे तब देखेबे, ठीक है? तब तक तू लोग इंतजार करो। तो भैया इधर देखो तो चारों तरफ, या देखो भैया पहाड़, देखत हो पहाड़ के धीरे धीरे हम नजदीके पहुँचे चले जाइत है। तो भैया वीडियो खिसकावा ना करो, खिसकाए तो देखो भैया, या देखो सामने मलमला देवी के गेट लाग है, या देखत हो, या देख लो पीछे, यस ना देखा तो यस दिखाई, देखत हो? प्रभुनाथ बाबा नहीं है, बिल्कुल सेम टू सेम, बिल्कुल सेम टू सेम है। लेकिन प्रभुनाथ बाबा के हुआँ भोलेनाथ बैठे रहते हैं और ऊपर भैया वहाँ पहाड़ी पे यहाँ ऊंचे माता जी बैठी हैं। यहाँ भैया बलि चढ़त है, बलि, बकरा के बलि चढ़त है यार। काल हम देखे यार, बलि चढ़त, हमार तो पूरा रूह काँप गया। ऐसे गटवा देख के सट से काट दीनी। देखो, देखो तो या पहाड़ सामने देखो, ये मंदिर हुआँ देखात है। ये देखो तो भैया लाल लाल मंदिर, एक हुआँ मंदिर है जहाँ भैया बलिवा चढ़ते मंदिर है। कम से कम 360 सीढ़ी है चढ़ाई। अगर कम से कम कोशिश करो ना, कम से कम बताई दे 40 मिनट तो हमें लाग जाते चढ़त चढ़त। तो वहाँ भी एक दो जगह सुताए के पड़ते तब चढ़ पाई थे। पीछे देख लो इधर, देखो तो चारों तरफ भैया। ई टंकिया तो तुम लोग जानते हो ना, अब हमरे इसके हुआँ लाग है श्रावस्ती में टंकी चारों तरफ। और देखो उधर खेले वेले वाला है या, खेलत हो या भैया गिने जात है। इनके तो दबदबा है पूरे नेपाल में है, अधिया मार के घुमा करते हैं, कोनो टेंशन नहीं ना है चारों तरफ से। और सीढ़ी तो भैया दिखाई, चलो दुकान का सीढ़ी दिखाई थे। चले रहो भैया, व्लॉग में बने रहो, धका धक धका। ये या देखो, सामने देखो तो भैया वहाँ नहर है, देखो तो। तो भैया पीछे देखो तो, या देखो पीछे, आओ तुका लोग का दिखाई थे पीछे। या देखो तो, ऐसा कौनो दिन आज तक नेपाल हम आए, लेकिन भैया पानी सुखात ना देखी थे कब्बो भी, ये बहुत चक्कर आए। लेकिन देखो तो ऐसा ही थी या, तनी तनी पानी बचा है खाली बस। अब समझ जाओ का करे के लिए पानी बचा है बस। नहाए के सोचो तो नहाए ना सको तो पूरा गंदा गंदा पनिया है। अब कोनो समय रहा कि यहाँ भरा रहता है, गटई ले ले, जस चाहो तस मनो नहाओ, कोई दिक्कत नहीं, पूरा एंजॉय मिलता है नेपाल में। लेकिन ये साल 2025 में पता नहीं कौन कौन सिस्टम होएगा कि का होएगा, परमात्मा के देन है कि पनिये सुखाए जाता है। ऐसे वहाँ हुआँ वाले में गए तो हुआँ पानी सुखाए गा रहा है। और या देखो भैया सामने पहुँचे वाले हैं। और या देखो भैया एक ठो छोट लड़का हुए, 12-13 साल के लौंडा है भैया, पंडित जी हमरे साथ है छोट। देखो पल्सर गाड़ी चलावत है, इनका तनको डर ना है भैया अपने जिंदगी का है कि का होई। देखत हो, हियाँ के लड़के देखो तो 12-13 साल के पल्सर उड़ावत है, पल्सर। और हमरे आसा सभी चौपहिया सीखत हैं थोड़ा थोड़ा, कोशिश करबा तो एक दिन उड़ेबे हमहू। या भैया एक ठो पीछे देखो तो चारों तरफ से घेरा घेरा बना है। या देखो, या देखत हो, यहीं भैया बलि चढ़त है बकरा के, यहीं भैया बलि चढ़त है कि का बताई। देखो तो या खून परा है, देखिए कि ना परा है। देखे भाई यार, हमें घिना लागत है, लेकिन तुका लोग का देखावे संती हम यार कह सकित है, कोई दिक्कत ना है। सामने देखो तो यार छोटा मंदिर है, ये दिखाई था अंदर, तुका लोग का दिखाई था। देखो तो अंदर खूनो खून में परा है भैया, देख लो चारों तरफ से, तहार लोग के तो दिमाग खराब हो जिया, ये बलिवा चढ़ते बकरवन के। अरे दादा रे दादा, का बता, खून उन देख लो चारों तरफ से। तू लोग घिन्नाए जियो देखे वाले, हमें पता है कि तहार लोग के तो पूरा जीव अजीब टाइप के हो जी देखे के बाद में। यहाँ तू ना देखो तो भैया बढ़िया है, लेकिन एक बार देख लियो कि नेपालो में यहाँ भैया बलि वलि चढ़त है। हम अपने जिंदगी पहली बार देखे न कहूँ बलि चढ़त। और या देखो, तुलसी महारानी हो, या हियाँ हवन होते भैया, देखत जाओ, देखत जाओ, खाली बस तू लोग। या है भैया मेन मंदिर माता जी के, देखत हो, ई होए मलमला देवी के नीचे वाला मंदिर। देखो, वहाँ कई प्रकार के देव देवता है, देखो तो सबका ही रखा है मूर्ति, लेकिन कोई दिक्कत ना है। प्यार और आशीर्वाद तू लोग बनाए रहो, देखो नेपाल के एक एक कोना देखेबे। या देखो, देखो तो ई सब भैया का होए, ई होए पट्टी, पट्टी टाइप के कुछ है। देखो पेड़ में अपन मनोकामना पूरा करे के लिए सबे बांधत है। हमहू सोचे तन बांध दी, लेकिन सोचे थे का मांगी तब बांध दी। कोनो दिक्कत ना है, बांधब ना यार, लेकिन बलि देख के यार पूरा दिमाग खराब होइगा पूरा। तो अगले ब्लॉग में तुका लोग का देखेबे बहुत तगड़ी तगड़ी चीज। तू लोग खाली ऐसे ब्लॉग सब्सक्राइब करो, वीडियो दबाए के शेयर करे रहो बस। तो भैया यार देखो पीछे मलमला देवी के मेन गेट, जहाँ से जावा जाता ऊपर, सीढ़ी देखत हो, ये प्रभुनाथ बाबा नियत बिल्कुल एकदम सीढ़ी है। घूमत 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 पहुँच जिहो कम से कम 15-20 मंजिला के ऊपर, तब जाए तुका मिली मलमला देवी का मंदिर, वह भी एकदम बिल्कुल शांत से। दुइ तीन मकान हो एकदम खाली पड़ा है, जेकरे रहाए के व्यवस्था ना होए तो यहीं नेपाल में चले आओ, बढ़िया से रहो, लेकिन रह ना पाइहो, काहे कि यहाँ डेली, डेली का हफ्ता में एक दो चक्कर बलि चढ़त है। हफ्ता में की है? हाँ, यही देख के तार लोग के मूड खराब हुई जी। तो भैया देखा तो कम से कम 20-25 सीढ़ी हम चढ़ के चले आए नीचे से नहीं ऊपर, और उतने में हाँफ गए हम, बहुत तगड़ा वाला हाँफ गए कि का बतावे। आराम करे के बाद अब हम वीडियो बनाए, नहीं तो हम बोल ही ना पाए तुम्हारे वीडियो में। या देखो, देखा तो अभी कम से कम 200-250 सीढ़ी तो ऊपर होबे करी, ऐसे ऊपर हुई कम ना हुई, लेकिन हम चढ़ ना पाइबे यार, काहे कि बहुत ज़्यादा हाँफ जाए के पड़त है। छोटा मोटा चीज तो है ना, पहाड़े चढ़ब बड़ी मुश्किल बात है। पहाड़ी तो होई ना कि एक किली में झर दे ऊपर पहुँच जीबे, लेकिन माता जी के आशीर्वाद रही तो पहुँच जइबे। वैसे पहले दुइ तीन चक्कर हम चढ़ चुके हैं, यही से तो। अब या देखो तो भैया सामने या एक जने खेल मदारी करत है, या सोचत है कि थका ना लागे, यही पाया रेलिंग पकड़े, सरसर सरसर वहाँ कम से कम चले आए हैं 10 हाथ दूरी से, और यहाँ पहुँच गए, कहूँ गिर गया ना तो इनका हालत खराब हुई जी पूरा। यही पर कब्बो तू अगर आए हो इधर भैया प्रभुनाथ बाबा के जाओ या यहाँ मलमला देवी आए हो, तो ये पाए दे ना आयो रेलिंग दे, ना तो ये पाए अगर बिछलाए गिरो तो देखो तो वह हुआ गेट, गेटे में मिलियो या तो या इधर जंगल मिलियो, जंगले में यहाँ। और जंगले में तू लोग जानते हो कितने बड़े बड़े कांटा कूटी झलकाटी रहता है, नीचे तो मिलियो ना, कहूँ अटके रहो पेड़े सेड़े पे यहाँ। का पता चील कौआ खाए कि का खाए, कोनो पता ना है।